एक ठो वहाँ पेटीकोटवो है, ऐसा है ना, और उन्हीं के घरनवा में के एक जने वो हुए माधव माधव जे बोलत हैं। हाँ, हाँ, हाँ। के? उन्हीं के नाम हरामीन मास्टर है, वही हुए, ललका गड़िया लइके चलत हैं। अरे, उन्हें बूढ़ ना जाने, ये उमरियो में मोछ खपाए चलत हैं। हमसे कहिन, "मास्टर, तनी भर बनाए दियो।" हाँ, ई प्राइवेट बात रहा, ई कोई बताइन उताइन नाई है। बड़ा हरमपन उनके है बुढ़ौती मा, दूनो पेटीकोट बनवाइन, कहिन एका घरे वाले ना जान पावें। हाँ, अगर रुपया ना दिहैं ना, तो इनके मलकिन से जाइके साफो साफ तू बताए दिहो, के सच बात है। हाँ। अरे दादा, हे दादा। हे दर्जियनिया, लागत है रे, अब एक काम कराओ, तू कुल मिली रोई पीट लेना। का होए, पहले मरी? हरामी नहीं के, तू तो सोचता ही कि मरी जाए, घर फैलहरा मिले। अरे, तुहें हमरे जिंदे जौन करे क होए तौन करो, हियाँ से नैहरे तक डर चलो। दर्जी का बरुआ कह गए, कहा थी पहले, अरे दादा, अरे बाप, अरे बाप, धसी जाई डायरी और शायरी रे बाप, अरे दादा, अरे बाप। ना सुनबो रे कुल मिली, आय? रोज ऐसे कही थे। अरे, जब से वो महाराज बताए गए हैं अयोध्या वाले, और कहियो धकवा नाई बाझ। हाँ, आज सबेरवे वह बाझ है, तब्बे से हमार पेटवा में हल्का हल्का जलन होए लाग, दर्द होए लाग। बचब ना भी, अरे दादा। न बैठे रहाइस होए, न वल्ले रहाइस होए, लागत है मरिन जाब। तनी एक काम कर रे, मरे के बाद पानी न डायो। लाओ जिंदे एक लोटा पानी हमें डाल दो, एक लोटा, प्यास लाग है मने। हैं? का हुआ? आज इन नाई मरा जाइत है। मने पुन पुन आज, कल, आज ना, कल, हाँ, 5 बजे गए झड़वा फिरे। आए, और डब्बवा अभी सुनी हुई, हमरे नूमरी के रहे, और हम दो चार रोज के यहार वहार नाई कह सकित है। और गए झाड़ा फिरे, और झाड़वे फिरत में यहाँ मुँह क बला गिरे, और वही मटिए में ऐसे, का नाम है, बड़ैलवन घत ऐसे खोदत खोदत, घुरचत घुरचत मरि गए। आधे झड़वा निकर पाइस हुई, और आधन में खतम होइ गए। जब पुन पुन नहीं बचे तो हम का बचाओ? अरे दादा रे। या, ये ढोंढ़िया लइके, पेड़ुइया लइके यहाँ पिरात है। या, चम चम करत है, पता नहीं कैसे। अरे दादा। अरे हाउ, अरे दादा, पड़ोसी वालन का घर मरि जाओ तो, अरे घरा भर हम तो मरते हैं, तू सब मरि जाओ। अरे दादा, अरे दादा। अरे भैया, कोई सुनत हो? ओ भैया। अरे दादा, कौनो, अरे संजय हो, ओ संजय, अरे परानवा निकल जाई तब अइबो भैया। अरे आउ तो कुछ दुई बात बताई देइत, बस तोरे सब का ना हो, हम वहीं धरे उते यार। हम अपने जिंदन कुल देख दाख ली, नहीं तो इनके लड़कन बच्चन सारन के कौनो भरोसा ना है। अरे सुन लियो भैया कोई। अरे दादा। अरे आओ कोई हो। का भय हो दर्जी? अरे यार, अब्बे मरी जाब तब तोहरे सब दर्जी दर्जी करे हो। जिंदगी भर तोहार सबके सेवा किहन, कपड़ा लत्ता छाँटेन। का भय यार? का भय नहीं? हाँ। अरे भैया, मामला बहुत गंभीर है। कुल घर वाले सारे सुने के राजी एक्को ना है। का भा? अरे पेटवा में बहुत बुरा जलन है। हाँ। अब खोखी आवत है। तो चलो दवाई ले आई यार कहूँ। अरे दवाई भैया ना ठिकाब हो। अरे एक जने अयोध्या के महाराज बताइन ना, वहाँ कुल उ सब ग्रह दशा पकड़िया है, आज मरे खे हमें। का बात करत हो यार, तुहूँ यार। या। पेट पिराने कोई मर जात है। अरे ददई रे ददई। अरे ऐसा ना कहा यार, बस अब तब लाग गा। कुछू नाही यार, चलो, चलो दवाई वाई ले आई कहूँ यार। अरे ले चलो बंगाली के। अरे कौनो अंगाली बंगाली काम ना कर पइहें भैया, अब बस दिन हमार नकचरा में। सुनो हम बताई थे ततरा करो तोहरे सब। नाही यार, चलो दवाई ले आई। अरे नाही, दर दवा अब काम ना कर पाई, उ जतरा बताए दीन उ रामबाण है। तो मने का करा जाए? का ना करो, सुनो। कर्जा धरता बताए दिहन घर वालन का। हाँ। वका तो वो लेन लिया है। रुपया में बहुत तेज ही मेहरारू हमार। हाँ, हाँ। हाँ, वो मांग ली, चौराहवा पे यहाँ मोछ उखाड़ ली उनके रधऊ के। टकलाऊ, हाँ, टकलाऊ के उनको वहाँ बरवा साफ हो जाई, अगर ना दिया है रुपया अरे तो। राधे किराना वाले? हाँ, बहुत बेईमान है वो। बेईमान है? हाँ, एक नंबर घटियो है। तो अरे ददई। अरे हम कहे ना चली दवाई वाई ले आइत यार। दवाई वाई ना लाओ, हमें ले चलो कहूँ धई दियो अपने जिंदे, हम देख ली, आए कि कौन में मरा सरा जात है। अरे ददई, अरे तो तू यार वहीं मरबो नाहीं किहो, तुहें ले चली। अरे ऐसा ना कहा भैया, हमरे उमरी पुनपुनवा काल मरि गा, होटलवा वाला जौन शेरगंज में होटलवा करिया है। हाँ, वो होटल वाला तो मरि गा है। सुने हो, झड़वा फिरत में गया है, घुर्च घुर्च बनाइला उनका मरि गए। ले चलो भैया, हमें धई दियो, आए, एक काम करो, एक जने गोड़वा पकड़ो, अब ये सब घरे में भरा अपन रुपया धरे रहे, हमें रुपया पैसा के नहीं काम। अरे ददई रे ददई। अरे मैं गाँव तो हो ले चला जाए, रुपया धरे। नाही हो रुपया उपया हमार, अरे दादा। घूमो गए, चाहवा तो बनाइबे करी। गोड़वा पकड़ो ना, अब ले चलो, हम जगहवा बताई थे, तहें धरो। हाँ? यार चलो भैया, ये ले चलो बाबा, अंतिम इच्छा पूर कर दो इनके। बड़ा जिद्दी मनई है। हाँ। बात नहीं। अरे तो भाई, अरे चलो, चलो। तो खटिया पकड़ के ले चला जाए कि ऐसे? ऐसे हथवा गोड़वा पकड़ो। खटिया ना सटिया भैया, हम ऐसे उठाई लियो। ना, हम गोड़वा पकड़ नाही हो दर्जी, खटिया सही ले चलो। अरे नाही भैया, खटिया ना बर्बाद करो यार। लाओ तो भैया। ऐसे डायरेक्ट हमें ले चलो और धई दियो। अब यह लंगियो, यह लंगियो, मुड़ो पकड़ो। मुड़ो लंगिया। हाँ। अरे, रुक जा हो, बड़ा गरु हो यार दर्जी। अब भाई तोहार वजनवा वजनवा कैसे न चला जाए भैया, कहूँ गिर ना। नाई लहास वजनाई जाती मरे के बाद। अरे बाप, देखियो भैया, देखियो, देखियो, बाप रे बाप। दर्जी यार, अभी तुम मरे लायक ना रहे हो यार। अरे, पुनपुनवा साहब मर गया तो हम का हो जाए? बड़ा गरु है हो दर्जी यार। काव खाता? बहुत गरु है। गरु हम तू मने हम चालू खाओ। यार, हम लोग का यार, हालत खराब हो जाता है दर्जी का। ये सरका जाता हो जैसे कोनो मछली भी चला आते हैं, हाँ? देखियो। काम पे हो। चला वहीं ले चलो। चलावा भैया। ले आओ, इधर ले आओ। अरे दादा रे दादा। वाह रे दर्जी भैया। ऐसे टांगे रही, तू धर दे हो। लाओ, ये धर दे, लटाए दो ना। लटाओ ना यार, पैरवा लाओ दे। दर्जी हो, ओ दर्जी। हाँ? मने का हाल? हाल का हुआ, आबो तब लागेगा तो का हाल। पीछे मर जाबो। अरे अब बचेगा ही है मरन। ए भैया, तू गोड़वा तोड़ दे हो। अरे यहीं नीचे धर दे तो आराम से मर जाए भैया। का हो? यही आए खटिवा। नाही नीचवा ना। अरे हम घरा खटियो सोत रहन। लाओ तो धई दियो। हाँ, यही नीचवा धरो। यही नीचवा का करे धरबो, यही धई दियो। हाँ। कौन है? रुक जाओ, लेटावे दो। दर्जियो कचाहिन के, हाँ, मारे, मारे यार, मारे। देखो, पहले मत जाबो। अरे वाह, बड़ा गरु है। बस, बस। जाई हमरे। अरे, ऐसे कहाँ जाबो दादा? तब का करी? हमरे मरी? नहीं मरब ना, अब कफनियाओ हमें तब तो मरी। यार, अब ये कफनियाओ दे, लाओ कफनिया दो भैया। लाओ, लाओ। उज्जर कपड़ा ऊपर रहत है। हाँ, हाँ, उज्जर है। भल जानत। तो हाथ का दिमाग खराब है का हो? का यार? का भाई? जानब ना तो का, वैसे मर जाई? नाही तो ढंग से मरो भाई, लियो, लाओ, ओढ़ाए दे। मरी गए, दर्जी मरी गए। ये ललका ओढ़ाए दो। ललका वाला ओढ़ाए दो। हाँ, ऊपरा से लाल रहा था। हाँ, बोलो ना ज्यादा यार। पेटवा तो अरे तो तू कफनवा अफनवा खोल डरबो यार, जा। कफन खोले के ना चाही। तू उठेव ना अब। हाँ? उठेव ना। मुँह खोल दी, ससिया लिया करो। ससिया कौन काम जब अब मर जाबे? अरे तो कहो कटैया तो बोल मार डाली तोहार। नहीं, अब हम अपने जाई थे। हाँ, या। रुक जा। अब चली थे हमारे यहाँ। जाओ, जाओ, जाओ। हाँ। हाँ। कहा सुना माफ कियो। हाँ, जाओ। चलो, देखो गिरा परत हो। साथ, साथ फूलत रहा। साथ फूलबे दिल का। कौन में चढ़त हो? बतावा, ठिकाइला। हाँ? अब ये ई कवन हुए हो लेटा? हाँ? ई तो महाराज का तो वजह। दर्जिया? अरे महाराज, पाए लागी, पाए लागी। खुश रहो बच्चा, ई तैं हियाँ का करे लेटा ही? अरे कहेउ नाहीं रहा कि का नाव है, धगवा बाझी मरि जाबो। तो हमरे का नाव है, सबेरवे से बाझ है, तो हम कहेन कि जाई मरि जाई अपने बुतवे। जाओ ससुरऊ, अपने बुतवे केउ मरत है? तो हम कहेन कब्रिस्तनवा में लइ चलो, हमें वलारी आओ। जा भाग, भाग, भाग यहीं से, का करत ही, कैसी तैं लेटा? अरे हम आओ, अब आओ तब लाग है, तू कहत हो कि जाई भागी। नाही, नाही, तू न मरबो। अरे हम मरि जाब भैया। नाही मरबे। अरे ऐसे न मरबे। न मरबे कहित है। अरे हम अब्बे तब लाग। आ, या, या। जा मरो ससुरऊ, चाहे तू जाओ, जौन मर्जी हो। इनहीं बताइन कि मरि जाबो, कहत है न मरबो। को होई, 3 घंटा होइगा, अबहीं नाहीं मरेन यार। सियार बोलत है। दादा सा काटी का? लेकिन जा, हमरे लंग ना आई। अब हम्मे सियारे से कौन डर, मरे खाई है, चाहे खाइ लें, चाहे जिंदे रही। आह, साला रात होइगा लागत है, का हो? ये बड़ैला साले बोलत है यार। भाग गए? नहीं, नहीं, सब कहिहैं कि गए रहा मरे, हुआँ चला आए। पेटौ ठिकाइ गवा लागत है। गा, अब बड़ैला ना आई। ओली। रतिया कटई तब तो जान लो, अगर बच गन तो देखा जाई। हाँ, रात भर बड़ा मासा काटिन। अरे हम तो मरे वाले रहन, सबेर होइगा। हैं? कुल लड़के बोलत है, लागत है खेले आया है। वो ली गई, अब मर जाही है। 24 घंटा के अंदर मनई मरत है। अभी 12, 15, 18 घंटा भा है। चला वाला भाग मार दिहिस, का हो, का हुआ देखे दे। अरे, ई तो गियन हुआ। ये लड़िकवे सबेरवे सबेरवे यहाँ सारन का रहत है एक काम। बताओ, गेनवा बहावत है कुल हमरे ऊपर। बहावत है कि कौनो पठई सोई कि जाए के बहाए देउ, मरी जाए दर्जिया। हाँ, ये सारे पटीदरवे हुए, कहीं न हुए, न कोनो दर्जिया के बहाए मार देउ, मरी जाए। हाँ? हे, यह लड़के आइ गे दई दी गेनवा, इनके बेचारन के कौन दोष, तब मरी। हे भैया, का हेरत हौ? गेदवा। ई गेनवा तो ना हेरत हौ? हाँ, आए हुए। कहो, तोहरे सब जब जानत रहे हो कि हम ऐसे मरे वाले हैं, नहीं तो काका, हम नहीं जानत रहे कि तुम ही गाड़ा हो। तुम गाड़ा हो? ये सारे मरब परले किहाँ है, बताओ। सोचन ना मर जाई शांति से। लाए हैं मुड़वा प हमरे गेन खेलत है। कब्रिस्तानो नहीं बचे पावत। का बोली? लागत है अब ना मरब। मसो बहुत काटत है, भाग चली घरे जा। मरब वरब ना, पंडितवा झूठ बोलत है सार। हाँ, चले हटो। अब मरबे न करब लागत है। कौनो कहि दी खटियो उठाए लावे, नहीं खटियो यहीं ऐसे लीलगा उलगा तूर रही।